बहल्ला तो चरे लेत हैं यहर के धान, और चली देखी कलिहा का टकरान रहा हमसे खेतवा में। पटीदार हमरे तो आज दवाई मारे देत हैं बा। अरे हमहू पड़ोसी होई भइया, टेंशन ना लिहो, मारो तू दवाई। यह उ जगहवा कलिहा वाला। अरे उ जोतई जात रहा, ई तो कहो ओका हम रोक दिहन। पता नहीं कहाँ के हमार किस्मत जागत रहा कि हम ओका जुरतई रोकेन, जैसे टन दे ठैना बोला, तैसे ओसे कहन रहा तो खेत न जोत्यो। किस्मतदार तो हन यहसे। भैया, का बताई, धान बैठवाए दिहा रहा, अब इतना बहल्ला गाय साँड़ चरत हैं कि अब का बताई। गोहारा चरावत है काका? नाही भैया, कोई कहत है लीलगाय चर जात है। लीलगाय? अब चलो आज सथवे हन चारों जने। जे चराई आज और पकड़ के, हाँ। हाँ, जुरते पटक दे, खबागर फूट जाई। और हम मार चोटन, मार चोटन, उनका गोह गिराए लेबे। अब आज चलो, हाँ, देखा जाए। ए काका। हाँ, बच्चा। तू मंगरुआ हुआँ का बैठा करता है? हग्गत उग्गत तो ना आए है? अरे नाही बच्चा, हग्गत ना आई है। मुँह शेर से लागत है काका वो। मूस नहीं, बहुत चालू है। चलो देखा जाए। कुछ खोदे है। का हिलरा है, चलो तो। अरे का हो मंगरू भैया, का मूस ऊस हेरत हो? अरे यार, हम ये मूस हेरी थे। अरे का, ई पाटे काहे लागे? ए मंगरू भैया। आय? अरे का कुछ हेराएगा है जो मैं का देखा? नहीं, कुछ ना हेरान है यहाँ। कुछ नहीं हेरान है। आय? तो कुछ का होएगा? तब रहे हो बच्चा। अरे वो के मूसक बिया बोयन है। मूसक बिया? का हो मंगरू भैया? आय? अरे खेतवा में तोहरे कुछ हेरान ना जौन हेरत रहे हो। हेरान नाहीं रहा। हाँ। कलिहा हम खेत जोतावे जात रहन। बस जैसे वो हरा चलावे चला, हाँ। बस यहाँ पता नहीं का खट दे टकरान। खट दे टकरान? हाँ। का टकरान ना? अब पता नहीं का बोला खट दे। काका, पथरा थरा होई। भाई, पथरा अथरा ना होई। तो? तो का हुआ? खजाना होई। खजाना? खजाना? हाँ। तू का कस के पता? अरे, जमीन के अंदर जब आवाज आवे खट से, हाँ। तब ओकरे अंदर दुइये चीज होइ सकत है। का? या खजाना या पथरा। अगर बाल्टी निकला तो? बाल्टियो तो खजाना गिनती में आवत है। और भैया लोग, खजाना सही भवा तब का करी हो? अगर खजाना निकसा, हाँ। तो सबका हिस्सा पहले तय कर लो। का? केस हिस्सा? खेत हमार। भैया, बता, खजनवा तो तोहरे खेतवा में है। हाँ। बताएं तो बिगाड़ू। हाँ, हाँ, बात सही है। और हेरी के? खेतवा हमार, हाँ। खोदिहो और हिस्सा लिहो। हाँ, हैं? ए मंगरू, हैं? जुगाड़ू का यह तो जुगाड़ है। जुगाड़ू के जुगाड़? तब का? और का? ए मंगरू भैया, अरे मंगरू भैया, एक ठो बहुत बड़ी खबर है। हाँ, कौन खबर? पहिले जमाना में यहाँ एक ठो बहुत बड़ा जमींदार रहत रहा। जमींदार? हाँ। अच्छा। फिर लोग कहत हैं कि वो अपन धना कोई खेते में गाड़ी गा है। अरे तो केकरे खेते में गाड़ गा? वही तो पता ना है। तो खजाना हिये होइ सकत है। हाँ, होइ सकत है। नाही होइ सकत है तो? हाँ। हाँ। खबर देत हो कि पहेली बुझावत हो? हम ई सब ना जानते, हमसे मंगरू भैया कहिन ना, हाँ। तो हम आए ना बताओ, हम जाइत है अपने कामे। जाओ। अरे खजाना होए तो? देखो है कि हइये नाई है। तो हमार बात मानो तो एका संझक खोदाई करो। हाँ। अत्ती जून खोदबो तो सभे जान जाई गाँव में नहीं। हाँ। राती खोदिया तो भूतवो जान जाई। सुनो। हाँ। भूत खजाना वजाना नाई बाँटत है। तो हो सुना, भूतवा से तू पूछे गयो रहा। का बताई? भक चूतिया नहीं का भरोसा भैया? हाँ। अच्छा, तो अब अपने अपने घरे जाओ सभे। अच्छा भैया। और जवन जवन खोदे वाला औजार हुए, अच्छा, अच्छा। सब हेरि लाओ, तब संझा से खोदाई करो। हम तो भैया यही से खोदब। हम खुरपी सुई लेके आइबे। हम रसरी से, रसरी होता, नाप, नाप के। हम दोनों, हाँ, नाप। बड़ा है लेबे। बात सही। अब हम चलित। जाओ, जाओ। या, सब हिस्सा लेके कहत रहे, संझा होइगा, एक्को जने नाय नजर आवत हैं हियाँ। हैं? अरे का हो मंगरू भैया, लायो? क्यों रे? का लाए खुद? तू का लायो? भैया, हम भाला लाए। ई का होई रे? का, डोरी होए और का होए? यहका का करबे? फसरी ओसरी लगावे खाए? अरे, अगर कहूँ खजनवा ज्यादा होइ जाई, तो यहीं बांध लेबे। अच्छा। हाँ। बांध के रैंचा जाए। हाँ। अतना बड़ा? तब नहीं तो कैसे निकरी हो? हाँ। और ई का? खोदे वाला। ये खोदे वाला। यह से ये सेबरी हो खोदे वाला। और ई का? ई हो भाला, यही से कोपियइबे। अच्छा। ऐसे टांग के चार जने और कंधा लगा के बल्लई जाबे। कंधा लगाए का यहाँ? हाँ। अरे कोई मरी मिटी गा है? अरे यार, जरूर सही बात है। हाँ। तब? और ई सबके खजुआवे आवा है? अरे नहीं, मुर्चा उर्चा छोड़ा है। ए भैया। हैं? एक जने भाला, एक जने उड़ रहा है, तब मटिया के टारी ना। बात तो हाँ, सही, हाँ, कहे हो। बात सही है। ई माटी टारा। चलो तब टाइम ना खराब करो, चलो। चलो, चलो, चलो। चलो भैया। खजनवा मिल जाई तो? खजनवा मिल जाई तो चुप। जौने के पाए हियाँ संझा का आयन है, तू हल्ला करत हो यार। ए भैया। चुप रहो। तनी धीरे से बतुआओ। ये हल्ला यही करत है। हाँ, तू बहुत धीरे बोलत हवा, गाँव भर ए भैया, अतरे धीरे बतुआओ कि पूरा गाँव ना फैले, आराम से बतुआओ। और जब खजाना मिल गया तो मालो माल हो जाए। हाँ। चलो, चलो। सब तैयार? हाँ। हाँ, हम तो तैयार हैं। कुदार कहाँ है? ये लो, ये लो, ये लो। ठीक है, हमें लो। पहले कुदार चलाओ, तब हम भाला बाद में चलेंगे। हटो। हाँ। हट जाओ, हट जाओ, हट जाओ। छीनी कहाँ है? या है। लसरी कहाँ है? भाला कहाँ है? अरे यार, रसरी का करियो? रसरी कौन काम? सामनवा घरू होई तब। हाँ, बात सही है। खींचे काम है जी। माटी निकालो। निकाल माटी, निकाल भैया। रसरिया दियो। अरे पहले खोदे दियो। हटो। हट, हट, हट। अबहीं नाहीं देखान हो। गहरे है, ऐसे खतना कोई ऊपर धई जात है। हाँ। कुछ मिला? हाँ। खजाना। चुप, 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 चुप। बैठो। वाह, पोटली निकरा। हो पोटली। धीरे, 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 धीरे। अरे धीरे, धीरे, जब सोना निकरा। चुप रहो, चुप। सोना निकरा तो। हाँ, अंदर। चुप रहो। चुप्पे रहो। असरफी होई, असरफी भाई। शांत रहो। ई तो भैया सिक्का होए। हाँ। ए भैया, ई तो जो हमरे बाबा के बाबा के बाबा रहे तब का सिक्का है, बहुत पुरान। हाँ, ई आजकल के सिक्का होए। ना, बहुत पुरान सिक्का है। ना। तुमको कही थे पढ़े जावा करो। हाँ। पुरान सिक्का का बताओ। काल के होए भाई। और हे काका, हाँ? तमाखू के रे पन्नी में धरा रहा। तो वह तो कहा आज काल के होई। क्या 2002 का सिक्का हुआ, 2010 का बतावत है बाबा, आज ही बतावे लागे। अरे लड़का हमें लागत है कोनो मुराही करे खातिर धई गा है। हाँ, चूतिया बनावे खातिर दादा। वही झूठे बता दिन, टन देनी बोला। ए भैया। लाओ तनी देखी भैया। ए, ई तो आजकल जमाने के सिक्का होए, वहाँ लिखा है 2025 और 26, या 26 या 25। पहाड़ निकरा चूहा। हे काका, हाँ? यहू से कुछ मिली? हाँ, 1 रुपया के टाफी लंबा चूस मिली। लंबा चूस? लमचूस। अच्छा, लमचूस। हाँ, तब लंबा। अरे, लकड़िया नाहीं लाग रहा था। तो लंबा, लंबा। हाँ, हाँ। लंबा लकड़ी लाग रहा था। हाँ। और वही में ऐसा चूसा करब। अरे, लियो भैया, ले जाओ चूसो भैया मंगरू। ए, हम हो जाते। अरे यार। लाओ देखी कई लंबा चूस मिली। एक, दो, तीन, चार, पाँच। हाँ, हाँ, हिसाबे भर तो है, सबका हिस्सा है। हाँ। सबका हिस्सा है, मेरा सबे करा। एक एक ठो लंबा चूस मिल जाई। हाँ, हाँ। ना, अरे लमचूस। लमचूस, हाँ भाई, लमचूस। लमचूस ना ले, हम टाफी खाब। हाँ, तू टाफी ले लिहो। पता ना, एकरे नीचे और बड़ा घड़ा निकला सोना वोना तो। बात तो सही है हो सकत है, हो सकत है। हो सकत है। खोदी, खोदी। हाँ। खोदो। हटो, हटो, हटो। अरे यार, हमार खेतवा ना बर्बाद करो भैया, कतना खोदी हो? ए भैया, मंगरू जाने हो नहीं। हाँ। और जो कहूँ सोने के कलसा वलसा निकल जाता हो। वो ऐसा खोदो। 50 खेत खरीद ले। खोदो, खोदो, खोदो। हटो, हटो, हटो। हटो, लंबा कुदार मारो। हट जाओ। हटो, हटो, हटो। ए भैया, जाने हो नहीं, ये वहाँ पाँचों जने हन और सोने कलसवा निकल आई खजाना तो अमीर हो जावा जे पाँचों जने। हाँ, हाँ। हाँ। ए भैया, वो पाँच ठो सिक्कवा लाओ, बताई। ए भैया, ये लो। खोदे तो अमीर होई। अब एक एक ठो, अरे, पाँच ठो लमचूस और एक एक ठो लमचूस बाँट लो सब जने और चूसो। अब जाने हो? और एक एक रुपया ले लिया जी सब। और एक एक रुपया ले लीन जाई। चलो, चला जी। हाँ। चली था भैया, चली था, ए, चलो। हाय दादा, 5 रुपया खत्ती हम आपन खेत नाहीं जोतायन। पड़ोसी हमरे बैठाए दिहिन धान, देखो के जबर लाग है, और हम बर्बाद होइ गन। सारा खेतिया देखो खोद कुल चले गए, हमें चूतिया बनाई के। 5 रुपया खातिर हम आपन खेत परती छोड़ दिहन। आए, अड़ोसी पड़ोसी सब हमार मजा लियत हैं। आए, यह आदमी कहत है कि लालच बुरी भला है, ना धनवई मिला और ना हमें खजनवई मिला, कुछ नाई मिला, कौनो वर्तमान आए लेकिन दादा, चलित है घरे अब हमहूँ।